है बच्चा, तनी कसिया दबाओ, कसिया दबाइ दियो, बहुत पिरात है। कहेन रहा अम्मा कि ना जाओ बैठावे, ना जाओ बैठावे, लेकिन नाई मानियो। वही ललकी दखिनहिया कहे तुहूँ चल दिहु कूदत बैठावे। ठीक है, अब देखत हू हन घर मारे सोई हैं, दुपहरिया नेवारत हैं। ठीक है, परी छटपटात हू, हमसे नाई देखी गए। मना करत, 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 लेकिन तुम मानत ही नाई हो हमारे एक्को बात। अरे बच्चा, का करे, नाई देख जात, कमवा बिलात तो नाई देख जात, जाने। मने कुल जानत हो, हरदम कचुर, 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 कचुर लड़ा करत है। केतना मना करो, लेकिन नाई मनते। बच्चा कुल बड़ी पटीदारी करत है, जाने। तब का करी? एक बात जान लियो अम्मा, चाहे तो देह मूड़ करिहैं और चाहे ना करिहैं, जानेउ, हम तहार बड़ी चोरी पतुआ हुई, हम करब, जानेउ। अरे बच्चा, वैसे कोयरवा बाल के धरा रहत है, लेकिन कौनो माजा इरखा के चलाउटी नाई के चलाइ देई। जाने कुल ऐसे बगलिया के यहाँ बगलिया गई हैं, लेकिन नाई चलाई हैं एक मुठा कोयर। हाँ अम्मा, लेकिन देखत बाटी हम पटीदारी करीत है, हम दौड़ के घरहूँ कैली, दौड़ के बहरहूँ कैली, दौड़ के खेतियो बारी कैली, हुड़ो हाड़ हमें पटवे के रहत है। ठीक है, वह अपने सब बैठाई हैं कि वही इतने में लहदा बेद होई गई, केउ जनी उसको के गिलास पानी नाई पीती अम्मा। हाँ बच्चा, जानी थारे हमरे कुल देखात है, कुल देखात है बच्चा हो, करे केहू नाई, अब खाए कहीं आओ, ले कहीं बराबर चाही। लेकिन एक बात है बच्चा, जे हमार करी, तेही हम सब कुछ दे के चली जाब। हम दुइ अखिया ही नाई करब, दुइ अखिया ही नाई करब कि एक जनी बैठ के खाए, एक जनी कह के खाए। जे हमार करी, तेका हम कुल दे जाब। हाँ। देखो अम्मा, दोनों जनी घर्राटा मारत हैं, वसारे महिया, एक जनी वसारे सूती हैं, एक जनी अपने कमरा महिया कूलर लगाई के घर्राटा मारत हैं। हमसे नाई देखी गए अम्मा, हम कहें लाओ अम्मा के लगा बैठी, अकेले काव कमरा में परी रही, अम्मा के लगा जाई तनी बैठी देखी, अम्मा का कुछ पिरात उरात तो दबाई दियई, नाई मुड़े में दो चार ठो झीला उला देख लियई, और झार बांध दियई, रंग में हमर दई दियई। अब अम्मा सुन लियो, कौनो हम तोरे गहनवा के लालच नाई करी थे, जिया का तुहार मना कही, तिया का तू दिहो गहनवा। नाई, नाई बच्चा, हम तेका दिया, तेका, जे हमार करी, तेका हम दिया। देखत हे, दखिनाही, देखत हे। अरे बूढ़ा के मूड़े में तनी का ढीला काव हेर देथी, और वो उनका दू ठो बार काव झार देथी कि देख कैसा गथन्ना गाए हैं। अरे वो तो देखते ही बाटी, बूढ़ा के मूड़े में तो ढीलो नाई है, लेकिन झूठो बैठ के बारी बारी यहर वहर करी है 1 घंटा तक। ठीक है कि मैंने ढीलो हेरी था, लागत है ललका जिज्जी अनके ना, बड़की जिज्जी कही, कुल अकेले गहनवा लिए के विचार में हई है कि कुल हमें अकेले मिल जात तो बहुत नीक रहा। तोरे गहना में खरती होई कत्तल। हाँ, हमहू ललका होई, वही गहनवा के पीछे तो हमहू मरी मिटी है। ठीक है ललका जीजी, चलो हमरहू सब लाग रही 1 घंटा तक। कहूँ गोड़ ओड़ दबावा जा, गोड़ ओड़ दबावा जा, हाथ वाथ दबावा जा, घर का काम अपन जेकर मन कही ते करी, नहीं बची है बड़की जीजी करबे करी है। नहीं रे दखिनाही, ये बड़ी होशियार हैं, ये अनाज खात ही, बाकी सब कीड़ा मकोड़ा खात है। नाई जानिउ ललका जिज्जी, बूढ़ा बड़ी होशियार हई। हाँ, अरे उहे गहनवा देखाए देखाए तुहू से खूब सेवा कराई, और उहे गहना देखाए के हमहू से खूब सेवा कराई, मूड़ दिए हाथ गोड़ और जुआ कपड़ा लत्ता कुल कराई। ठीक है, अच्छे कराई कम से कम 2-2.5 साल। अब ओकरे बाद बड़की जिज्जी से एक दाई खूब सेवा कराई, उहे गहना देखाए। ई दोबारा हुए बड़की जिज्जी लपकी है कि हो सकत है हमकी दे दिए। अम्मा, गोड़ा वोड़ा तो तहार बहुत पिरात होई नहीं? अरे अम्मा, तहे तह से पिरात होई। गपोलिंग मेहररुआ भतरा काटी रही, उहे पकड़ के तुम्हें बेड़ा वाले खेतवा में अच्छे के घेराई दिहिस। केतनो मना किहे, नहीं मानिस। हो रे बच्चा, का कही, जवानी चरचरान है मनहू के, एक एक बेटा उठाई मारत है। हाँ, बूढ़े पुरैया नहीं छोड़े हैं, पकड़ घेराई दे हैं। हाँ, हमारे तो हमारे बुखार चढ़ा रहा और दूसर हमारे कमजोरी रहा, हम चल नहीं पावत रहन। कहूँ तोहरे पाँव से भीड़ होती तो देखता पकड़ लथिया देती वहीं में। हाँ अम्मा, हाँ, वो तो ललका देखे खड़ी होइके तमाशा दखिनहा देखे, और जब वही लंगिया से हम आया नी बैठाए कहिया तो देखे ना अम्मा, तब हम दौड़ायन तब भागी छोड़ी के। हाँ बच्चा, हाँ, मजाक तो ना ठीक होत है बच्चा, कि फुरका वल करे लागो, केहू के ऊपर आन ले लियो। देखत है, दखिनाही देखत है, बड़की जिज्जी कैसा हमरे सबके परत चढ़ावती हैं। अम्मा, एक ठो बात कही? कहो बच्चा। नाहीं, रहै दियो अम्मा, नाहीं कहब, रहै दियो अम्मा। अरे नाहीं, कहो बच्चा, कौन ऐसन बात रही? नाहीं अम्मा, रहै दियो, रहै दियो, नाहीं कहब। का बा बच्चा, फिर कौनो खुशखबरी है का? ऐ जाओ अम्मा, तुहूँ अब खुशखबरी सुनबो। का बोलत है, इतना इतना उमर बीत गए। अरे हमार नाई बच्चा, तोहार खुशखबरी सुने कहत रहन। अरे अम्मा, हम अपना ही कहित है, लेकिन रहै दियो अम्मा, नाई बताइब, नाई बताइब अम्मा। नाहीं बच्चा, बताओ, बताओ बच्चा, ऐसन कवन बात रहा, हमरा जीव का लाग बा, बताओ बच्चा। अब अम्मा कहत हो तो बताई दियत है, जवन एक ठो तहार नाकसवा नाई धरा है अम्मा, और आइरनवा, सोचेन ना उहे दइ देती, हमें बनवावे के रहा काने में कर झाला और नथुनी बनवावे के रहा। तो उहे सोचेन ना अम्मा कि लाओ तुराई का और बनवाए लेइत अपना खरती, लेकिन ललका दखिनहा ना जाने पावे अम्मा। हमें पता रहा, पता रहा मोटको हथियऊ, हमें पता रहा तू काहे समय अम्मा के लगे ज्यादा चपकी चपका करती हो। आय बच्चा, ऐसन है ना, तो तोहरे बुढ़ऊ का निशानी रहा बच्चा, परा रहा जो बच्चा अपन, का बोलत है, वहाँ देख देख तो हम जीत है। तब रहाई दियो अम्मा, जब तुम्हें गहनवे देख देख जिए का है, तब अपन देख देख जियो। हमरे सब जानी कि हमें देख के जियती है तू। गुस्साइ गई बच्चा, गुस्साइ गई? नाही अम्मा, गुस्साए का जाब, मने गुस्साए काहे जाब भाई? बच्चा, मका कुल ना लियो, लेकिन एक ठप्पा माला खरीदे रहन चोरी, ठीक है, जब वह गहना बेचन है, धरा है, ले लियो, वह पहिनारो, और पातर का पायल है, लेकिन अब पहले बात वहाँ पाव गई, पहले बात सोचेन ना ललका दे दी, और अंगूठिया दे दी दखिनहा के, और माला बात वहाँ दे दी, तो अब पहले बात वहाँ काव गई, तार गोड़वा नहीं देखात है अब। अम्मा देखो, सेउआ तहार हमहीं खाली करी था, बाकी दोनों जनी नाई करती। पहला बात तो दिया अम्मा, हम गठिया तक धोतिया बटोर के किहे रहब, पहला बात देखावे के चक्कर में। हम बच्चा, हम जान पइहैं तो बड़ा झगड़ा करिहैं, बहुत झगड़ा करिहैं, नारिस का कुल बैठ गई हैं। अरे अम्मा, तू दियो हमें जान पइहैं तब तो। नहीं, नहीं, ठगे रहो, ठगे रहो, चुप्पे, चुप्पे, ठगे रहो, नहीं जान पइहैं ललका दखिनहा भतार काटौ लोग। कहो बुढ़ंचा, तू यहाँ झगड़ा में लगावे का खाली, और कुछ नहीं करे का है? मने हम तहार थोर सेवा करे ना कि करी तो है। का बा, का बा बच्चा लोग, का बा? एक बात बता दी ललका दखिनहा, अबहीं तक तो नाई कहत रहन, बूढ़ा हमें कुल जेवर देख कहत रही, जाने हो? और ज्यादा जो नौटंकी दोनों जने करी तो कुल जेवर हम ले लिए बूढ़ा कहिया। काहे से बूढ़ा के हमहीं सेवा करी थे? पूछो, पूछो बूढ़ा से, कहत रही थी कि नहीं कहत रही? मने बूढ़ा कैसे दे दे हैं? बूढ़ा जौन अपना कमा के लाए हैं, बनवाए हैं, गढ़ाए हैं हंसुली हवियन, तो हम दे दे हैं। और जौन बुढ़ऊ कमानी है, तौने में से कैसे दे दे हैं बूढ़ा? कहो बूढ़ा, सारा गन्ना के पैसा के पता नहीं चलत का होइगे, का नहीं होइगे। पूछ लो भैया बहिनी बाबू लोग से। ई बताओ भैया बहिनी बाबू लोग, हमरे दिन का दिन दुनो ललका दखिनहा गन्ना छीलत ही खेतन के नाई छीलत ही, बैठौरी दिन में धान गेहूं बैठावे, ठीक है, कटनी दिन में काटे, और कोई इन्हीं का अकेले होइगे, हमरे पाँव ना हिस्सा हुआ था। अरे दादा, हम कहिया कहन के हम नाई देबै? हम तो हमेशा कही के तीनों जनी करो, तीनों जनी लियो, नाई दे करी तो हमार लियाई। नाई, नाई, ये बड़की दीदी भल सिखावत ही कि कुल हमहीं का अकेला दे दो, तो ना दियो। एक बात बताई दे, ज्यादा जो अगर तोरिया मोरिया करबो ना ललका दखिनहा, तो कुछ नाई दियब, जानियो? हे बड़की जीजी, चाहे रिस रहो, चाहे खुश रहो, कौनो तू हमार सास नाई हो, हमें तोहरे में हिस्सा नाई लिया के, जानियो? हाँ, हम तहार चाहबो नाई करी, जैसे हम और दखिनहा तैसे तू, और बूढ़ा हिस्सा मिले का है, हमार हक हुआ था तब हमें चाही। एक बात बता दी ललका दखिनहा, तोहरे आदमी लोग नान नान भरे के रहे जब हम आएन हैं, और सबका सेवा बर्दाश्त के ना कहो, अकेले बनाएन खवाएन इतना दिन, और तोहरे सब आयो साल 2 साल नाई निभाए पायो, ठीक है, झोटे झोटा कई कई लिही हो यही महिया। हाँ, हम इतना दिन करे, हमें ढेर चाही। तो तू ही कुल लिए हो, तू का करे हमरे सबका लेके आयो, का करे लेके आयो भाई, तू ही कुल लिए हो तू। हाँ रे दादा, हम नाई जानत रहन कि पहुँचते तो सब दुई चूल्ह कराई देबो। हाँ। का होइगे बड़की अम्मा? कुछ नाई भैया, सबका गहना चाही, हिस्सा चाही, काम केहू करे ना कहो, तो खाली सबका हिस्सा चाही। दादी एक बात जान लो, सारे गहना पर केवल हमार हक है, हमार। अरे ऊ काहे रे? तोहरे अंतवा तक हमही जाब, ये सब खाली घरा से नहुआई के विदा कइ दे हैं, यानी तोहरे चिता के आग हमही देब अम्मा, हमही। अरे भटक जरक पगवा नहीं कहे। अबहीं हम मरबा, अबहीं हम मरे वाली नहीं हई रे। दादी हकर हकर करत हुआ, परान छोड़ो कि तब परान छोड़ो। हम तो जानी था कि जो करिया ठंडी पड़ गई तब कि तुम्हें पुटकी जाए का है। अरे दहिजरू पुतऊ करत हऊ। हम लॉकडाउन में मार लायन, इतनी बड़ी बीमारी आई रही, तो अब हमें कुछ ना हुआ, अब हम जियब। तब का बड़की अम्मा, मम्मी, काकी तीनों जनी लागी है। चलो घर के काम करो, अबहीं दादी कुछ न दे हैं। अच्छा हे कलुआ हे, जा लाला हियाँ से सरफ और साबुन ले आ, हम कपड़ा चल के धोए ढारी। लाओ पैसा दियो, पैसा हम टफियो लेबे। खाता चलत है, जाओ लिखाई चला आयो। हुरी बाप रे, हमें तो पता ही नहीं रहा, ना तो हम रोज टॉफी खाई तो लिखाई दिन करी। उनसे कहा है कि पर्ची बना के दे दिया कि हो, ठीक है, महीना भर पर्ची बटोर के धरी थे, इकट्ठा करी थे, जोरी थे, तब लगे उन्हें पैसा देई थे। बताओ ले हाल भैया, साला टॉफी खातिर सब इतना सावधानी जोरत है। अच्छा हे कलुआ हे, जा एक काम करना, जा लबद्दू में करी एक झोटना प्याज उखाड़ लाओ, केउ है नाई उनके पुरनके घरा पहिया, अब आओ पकौड़ी बनाई। साला टॉफी खातिर इतना रखवाई, पता लागत है चाट बेचे आवत है, गोहूँ बेच बेच ये सब खाई लेती तब नाहीं। कबो न दादी से पूछी हुइहैं कि पूछनी एक्को टोक। हाय रे बाप रे, ये तुहें जी यहीं धरे, कहिया हमरे गेहूँ बेच बेच रे चाट खाएन है। आवत है सारू चटवा वाला दुआरिया के खट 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 पलटा बजावत है, काहे बजावत है? और केतना जनी गाँव में हियाँ लाला हियाँ लइके जात ही हमा, अचारा में भरि के, और जग मा लोटा में, और डब्बा में भरि के उनके हियाँ लइके जात ही गेहूँ चाउर ना, जाओ लाला से पूछ लियो। अरे बात तो कहा ई जा धरे, हम तो कबो ना लइके गए न गई। अरे हे बच्चा हे, अरे हे चोरी वोरी ना किहो बच्चा, देखो चोरी के बरकत नाहीं होत है। अरे जाओ अम्मा, तू एकरे बतिया के विश्वास कर लियो, दहिजरा पुतवा झूठे कहत है। अब जाओ तो लाला से पूछो ना, वो बतावत है गाँव के सबके मेहरारू का हाल, केकर मेहरारू कैसन ही, लाला दुकानी चला जाओ, पता चल जाई। अबे कल्लू झूठे कहत हो, लाला अगर ऐसे सबके घर के बात बतावे लगिहैं तो का करे के लाला हियाँ बेची? अच्छा जान जा,